सविता देवता, कुछ जुगाड़ करा, नहीं यहाँ बाबा के यहाँ चेला के तोहरे शिष्य के भूखे मरे के पड़ जाई। तोहरी सरकार की इतनी जूनी, कौनो कस्टमर भेजा, 1000-500 के बिक्री होई। बाबा। हाँ चेला, अरे कहाँ चला जाता यार अकेले, हाँ? हमारे यहाँ चौक ले लागत है, तू चला जाता, हम अकेले रही थी। अरे घरे घरे तनी खाना पानी खाए होता। पानी अब रखा बा बाल्टी में, पी ले। अरे हम खाना के बात करते रहे। अरे यार तू जिन जावा करा, हाँ? तोहरे भरोसे तो हम यहाँ डेरा जमाए बैठा है। तू रहवा करा यहाँ हमरे लगे, हाँ? और गाँव वाले जब आवे तो बगल हो जावा करा, हाँ? बताए के। हाँ, नहीं यार, कहूँ गड़बड़ाए गया ना, पीटे पाटे लगे तो। अरे तो माल छापा था, धोख विद्या बनाए के, एमे का भवा? हाँ, वो तो ठीक है, माल तो पायन रहे। अरे बाबा, ओझा महाराज, ले, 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 कस्टमर आइ गए, कस्टमर आइ गवा। चुप रहा यार, एक अखरे बोलाए, अगर ओकरे कहते घूम गए, ओकर बीमारी समझे बुझे लागे ना, कहे बाबा नहीं ढोंगी है, कुछ आवत जात नहीं, कम से कम दो चार आखर गोहरावई, हाँ, तब ओकरे कहते मुड़ी घुमाई, हाँ, समझे कि नहीं? लागत हमरे साथे रहते रहते होशियार हो जाता है, हाँ? लागत एक दिन तू ढोंगी बाबा बहुत आगे बढ़ जाता है। बाबा, ए बाबा, ओझा महाराज। हाँ बच्चा, बताइए, क्या बात है बच्चा, बहुत दुखी लग रहे हो? बाबा, सवेरे से नौ बेर होइ गया दौड़त दौड़त डब्बा लेके। अरे तो बच्चा, 9 की गिनती खतरनाक होती है, एक बार और चले जाइए डब्बा लेके, 10 पूरा दहाई कर दीजिए। ये बच्चा, ये डब्बा लेके 10 बार, नौ बार दौड़ने का क्या तुम्हारा है प्लान, हाँ? ये समझ में नहीं आ रहा है। अरे कुछ नहीं बाबा, पेचिस परत बा, डायरेक्ट होइ गई बा, हाँ मशीनिया। हाँ, इधर डाई थी ना, उधर तुरंत निकाल देत बाटे, हाँ। इनकमिंग कम होत बा, आउटगोइंग ज्यादा होत बा। अच्छा, अच्छा, तो तुमको पेट खराहरी पकड़ लिया है। आहा, बहुत खतरनाक बीमारी है बच्चा। हाँ बाबा, बहुत परेशान है, तीन ठो चड्ढी खराब होइ गई, अब ये आखिरी चड्ढी है। हो सकता है तुम भी आखिरी हो सकते हो। अच्छा हुआ सही टाइम पे आ गए हमारे पास। हाँ, अभी अभी देखता हूँ। या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता, इतनी जूनी आई हो रे ना, नहीं महाराजा आए हो ना, नहीं, हट, जा यहाँ से, जा, जा, ये तोर डिया ना होए। हाँ, जा, जा। बच्चा, नाम का है? बाबा जी, सब हमका झंटू झंटू कहत हैं। अच्छा, अच्छा, गाँव का नाम का है? बाबा जी, गाँव के नाम है खोजापुर। अच्छा, अच्छा, तो ठीक बा, देखत है। या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता, या महारानी, ई बालक के ऊपर जवन बीमारी हो, एकरे डीह से उतार के फेंक देव तुरंत, यहीं सामने वाली मटकी में बंद कर देव। हाँ, बाढ़ आए गए, बस लइ जाई प्रयागराज में हम प्रवाह देई। उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, आकाश होय, पाताल होय, दाएं होय, बाएं होय, कोठा कोठा, नारी नारी, सोन चैया, घर होय, रिश्तेदार होय, पटीदार होय, हाँ, चाहे जवन होय, दुश्मन होय, दोस्त होय, चाहे जे होय, जे करवाए होय या ना करवाए होय, या अपने से आए होय या डांड होय या वैसे होय, सब ये बीमारी सब जो थान पे लइ जाओ। ए बाबा, थाने में लइ जाबा का हमका? तोहरे गाँव के निकाले पे चौरा माई यहाँ है? हाँ, हाँ, नीमे के पेड़ बा, वहीं चौरा माई पूजा होता है। तो का गाँव के थान बोला थे, सारा बीमारी वहीं रख देबे, पकड़ में आवे तो पहले। ठीक है बाबा, पकड़ा जल्दी, नहीं फिर नंबर लगत गुड़गुड़ात कहीं यहीं नहीं छितराई दे। हाँ, ऐसा छितरात ना बाबा जी कहत ही, ऐसे प्रेशर बना तो मार भौं ऐसे। तो बच्चा, यहाँ गड़बड़ मत करना, हाँ? यहाँ हमारे वेदी पे यहाँ सब पूजा पाठ होता है, हाँ? ठीक है बाबा, जल्दी करा। एक बात बतावा, तू आज नीलगाय खदेरे रहा का? हाँ बाबा जी, हाँ। कहाँ? चपर तला में। हाँ, तो नीलगाय नाई रहन। नहीं बाबा जी, नीलगावे रहन। नीलगाहवा के भेष में शैतान रहन। वही का कहत हा बाबा जी? हाँ? अरे ओझा महाराज, अरे कुछ करा, बहुत मोट के रहन, ओका हाँकत रहे, जल्दी जाते नहीं रहन, का बताई? हाँ, बहुत ढीठ रहन, हाँ, तोहका पाई गया। अरे तब बाबा जी? अरे तू चिंता जिन करा, पकड़ के ओका या यहीं देखत आवा मटकी, कलसा वाला, उहें भर दिए, हाँ। अच्छा बाबा जी, आराम हो जाई? हाँ, हाँ, आराम हो जाई, जा। ऐसे कैसे जाबा यार? कुछ दान दक्षिणा दे के जा। तोहका कुछ लागत बा कि हम दान दक्षिणा दे लायक है, हाँ? देखत नहीं है, आखिरी चड्ढी बची बाटे है। देखत हा बनियानी, सब गड़बड़ हो गया बा। तो धोए पसारे पर सोडा साबुन ना मिलत बाटे, हाँ? अब जात है देखे तो चैतू के दुकान पे मिले, हाँ? उधार बाड़े सोडा साबुन तो लेके रहे हो तो आजकल नहीं मिलत तो धोए लेबै, हाँ? तो जाओ, जाओ, जाओ बालक, जाओ। ठीक है बाबा जी, जाए, ठीक हो जाबे, फिर तो ना आए के पड़ी। आवे के पड़ी, लेकिन ताबीज बनावे के पड़ी, नहाए धोए के आवे के पड़ी बढ़िया से, हाँ, दान दक्षिणा लेके आओ। बाबा जी, हमका ताबीज बनाउबा? अरे नहीं यार, ताबीज तोहका नहीं, तोहका बरे बनाउब। का करबे बाबा जी? चूल्हा में डाल के ताप लिहे, और का। अच्छा तो बाबा जी, ईंधन लकड़ी ना लागी? अरे यार, ताबीज एक जंतर मंतर हो जा, गले में पहिरा जात है। ऐसा है तो यार, निकला यहाँ से, खोपड़ी खराब करे यहाँ। बाबा जी, हमरे प्रेशर है, हम जात है पेशाब करे। अब तनी का पेशाब करबे, जात हाथ पूरे कैले, बचा हुआ काम जलजीरा बनउबे। आहा, आहा, बड़े दिन के बाद पूरी मिली बा। वाह, मजा आ जाई। बड़ा दिन के मतलब का है? जैसे 5-6 साल बाद पूरी पाए हो, हमारे ऐसे लपलपात बाटे है जीव। अरे नाही, तबो तो हफ्ता में एक दिन पूरी मिलबे करी। हाँ, आजकल ते रहू रहू नहीं मिलत बाटे, का करी, कहाँ जाई? हाँ। ऐसा है, अगर ढेर के तोहार जीभ लबलबावा करे ना पूरी कचौड़ी बिना ना, तो अपन बनाई लेवा करा, समझा? चूल्हा में ही गर्मी में फूकत फूकत हमार जीव अकिताई गो, इनका रोज पूरी कचौड़ी चाही। अरे का हो भौजी, का हाल चाल बा? आइ गया, आइ गया सर, आगे में घिउ डावे आइ गया, हाँ, आइ गया। ऐसा टाइम पे आवत है ई लबलबहा, कुछ पूछा जिन। अरे देखा, इनका हमेशा कोसा मत करा करा फालतू में। बड़ा प्यार उमड़ा रहत है पे, हाँ? साला चाहे नाश्ता के जून पे आवत है, खाइन के जून पे चलत है। रेड़ुआ मनई। अरे बनवारी भैया, अरे हम तोहरे हियाँ चाह पकौड़ी समोसा नाहीं खाए आए, ना खाना खाए आए है। आज कौनो जरूरी बात बतावे आए है। तोहार लोग 2 दिन पहिले जौन बोकरी हेरान रही ना, हाँ, तो हमें तोहरे कलुआ के हाथ आए, हाँ, वह एक ठो ढोंगी ओझा के बैठाए वहीं बगिया में, वही सब करवावत है। हे, अब जूता फेंक के मारब ना, मुँह बानर होइ जाए, समझे कि नाहीं? तीन पाँच मत करे। हाँ, बहुत बढ़िया ओझा है। बढ़िया नहीं, घंटा ओ जा चाहे चेक कर ले, हाँ। उ वही चीज बताई, जौन चीज उ खुद हेरवाए रहे, समझे कि नाहीं? ओकर मनई दूर जात हैं, तोहार सामान चुराए लेही, फिर जाबा तो उ बताई कि उहाँ घरे पिछवारे बा, रहरी में बा, हियाँ बा, हुआँ बा, हाँ। हमका लागत बाटे कि सुखे भैया सही कहत हैं, नहीं, ऐसा करता, खाना खाए ले तो चला एक बार हम लोग दोनों जने मिलके ओकर परीक्षा लेके आवा जाए। खाना पानी सब हराम बा, जब तक होगा ओका हम सबक न सिखाउब। बतावा ला, दुनिया का हम ठगी, बेईमानी, चोरी चकारी, गुंडागर्दी हम सिखाई। आई आज हमका लूट रहे, बतावा, हमरे बकरी चोराए के, हाँ, हमहिन के कहत बा कि हियाँ हेरान बा, हियाँ मिली, हुआँ मिली, हाँ? बनवारी भैया, हमहू चलब। नहीं बे, हमही दुनो परानी जाबे, हाँ, तोका जरूरत नाहीं बा। चले झुनकू माई, चल। बनवारी भैया, एक बात और बताई देत ही, हाँ, ना बाबा के ना कलुआ के पता ना चले कि हम बताए हैं, हाँ, नहीं हमका जिया मुश्किल कर देही। अबे तैं चिंता मत कर, बनवारी के होते हुए, समझे? हाँ, हमरे जिंदा रहते हुए तोका केहू हाथ ना लगाए पाई। हाँ, अब चिंता ओका करे बा आपन। का खुशबू आवत है, चलत है हम खाए दे इनके, ये जाए लड़ाई। बाबा, ए बाबा, ओझा महाराज। के है बच्चा? बताइए बच्चा। अरे चीन्हत है? हाँ, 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 बच्चा। आत ही बाबा जी, हमारे एकर झिनको के माई के गहना हेराई गो बा। बाबा जी देखता विचरता कहाँ बा? ठीक बा बच्चा, बैठो। अरे यार, का बताई, ओहो चला गा, कलुओ पता नहीं कहाँ चला गा। अब होते त कौनो जुगाड़ लगौते, हाँ? अभी कहत बा हमार गहना हेराई गया, आ जौन हम एकर चोरवाए रहे, उहे बताई सके कहाँ बा। अब कौनो जुगाड़ लगाए पड़ी, हाँ, का करी? कोई बात नहीं बच्चा, अभी देखता हूँ। एक बात बताओ, गौवा वही है ना तुम्हारा? अरे हाँ, हाँ बाबा जी, गौवा वही है। हाँ, गौवा थोड़ी बदल जाई। नहीं, हम कहा इनके नैहरे के तो नहीं मामला है। अरे नहीं, हमरे घरे का है। ठीक बा, कौनो बात नहीं, अब वहीं देखी थी। का बताई, ये लवांग कपूर काम नहीं कहे करत बा। बाबा जी, कुछ गड़बड़ लागत बा जैसे। हमहू के लागत बा, नहाए ना यहाँ। ए तो बाबा जी, पूजा पाठ करा रही था, बुझाई बजाई करा, नहाए धोए के एकदम शुद्ध रहवा करा ना। अरे हम तो नहाए धोए, तू नहाए ना है यहाँ। और का है ना, धान के निरवही चलत बाटे, एकरे वजह से, हाँ, रोज रोज नहाए के, हाँ, गोड़ हाथ धोए लेत बस। तबे तो हमार देवतवे रिसियान जात बा, मनावे बरे मना करत बा। का ओझा महाराज, देवता तोहार और नाराज हमसे काहे होता है, हाँ? ओझाई हम थोड़ी करबो, ओझाई तू करबा, तू शुद्ध हा, तो तोहार देवता रिसियाए चाहे जौन होए, हमसे का मतलब आए, हाँ? ठीक बा, देखत ही और का। देखा, देखा, हमार गहना कहाँ बा? हाँ, का नाम है इनकर? गौवा के नाम तो बतावा है ना। गौवा के नाम ना तोहार। ए, हमार नाम तो जानते ही है। अरे यार, तोहार नाम जान के का करबे? जेकर गहना है, जेकर नाम पे। अब नाम से जांच पड़ताल होई। मोनिका देवी। या मेरे मालिक पपीता देव, लाज रख्या यह बालक के। इतनी जूनी आई हो रे ना, बनवारी का गहनवा हो ना। ए, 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 सोखा महाराज, अरे हमार नाहीं, हमरे मेहरारू गहना। इतनी जूनी आई हो रे ना, नाहीं, मोनिका देवी का गहनवा हो ना, नाहीं, नाहीं, आह, तेरी, त जनानी है, ले फिर, ना, ना, ए, नाक रगड़वाए ना दिहा बेदेव, त हमारा नाम। अरे पैजनिया गिर गई नारी में, झुलनिया बसवारी में, पैजनिया गिर गई नारी में, झुलनिया बसवारी में, मोटका देवी का गहनवा कहाँ हेराई अरहरिया में। लेकिन बाबा, अरहर त अबे जामिन बाटइ, हाँ? ए यार, तू चुप रहा यार, ओझाई करे देबक नहीं। पैजनिया गिर गई नहरी में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, मोटका देवी के गहना गिर गई बजरी कई खेतवा में। नहीं, नहीं, का झुल्लुर के बजरी में, हाँ, जहाँ मकई बोया, हाँ, ना, हाँ, फूट तोरे गई रही, वहीं गिरी। अच्छा, हाँ, गिरा वाला ना होई, नहीं रे, ना, अरे, ओए, दुई थान गहना रहा, नहीं, नहीं, ऐसा है, गहना तोहार मिल गवा। ऐसा है, पहले के, अब के पूरा बकाया देव, 2.5 लाख, 3 लाख के गहना है, 40-50 हजार के तो हमका देव, हाँ, दक्षिणा पानी। गहना बा कहाँ, ई बताओ पहले। मुंगरा के बगिया के आगे, हाँ, वहीं बोआ बा चरी, बजरी, मकई, हाँ, वहीं फूट बोआ बा, पेंटा बहुत बा, वहीं में गाड़ा बा। अरे, अरे बच्चा, काहे मार रहे हो? ससुर नहीं त, हाँ? चोला ओढ़ के नकली ओझा बन के, ढोंगी ओझा बन के पैसा वसूलत है, हाँ? हमार बोकरी तुहें चोरवाई के, अब बताए के पिछवारे बा, अपने मनई से छोड़वाई दे, अब पैसा ऐंठा त गाँव देश के, हाँ? चूतिया बनावत है, हाँ? ओझाई के नाम पे। अबहीं 112 बुलाए के वहीं भेजवाई देब नैनी ना, तो सारा ओझाई तोहार भूत निकल जाई, हाँ? गाँव वालन के भूत प्रेत के चूतिया बनावत है, हाँ? उलझाए के रखत है, हाँ? आजे जुग जमाना में, हाँ? अगर होए भूत प्रेत तो दिखाओ, दिखाओ, दिखाओ। अरे, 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 हम कुछ नहीं करे रहे। अरे, हमरे साथे अन्याय करता है, ओझा के साथे अन्याय कर रहा है, हाँ? ऐसा भूत चढ़ाउब ना, ऐसा भवानी चढ़ाउब ना, ऐसा पहलवान चढ़ाई देब ना, ऐसा, ऐसा। चढ़ाओ, चढ़ाओ, तेरी ओझा का ऐसी तैसी मारो, चढ़ाओ, देखी का करत है, चढ़ाओ, चढ़ाओ। चल, चल घरे, आज के बाद ये ओझाई करे भूल जाही, हाँ। अरे बाबा, ए बाबा, अरे तोहरी नशा के बिगाड़ दिहे। अरे, अरे, अबे यार, तई बताई दिहे का, जेकर बोकरी चोरवाए रहे वहाँ दिना, हाँ? आज वो आए, झूठे का आए, हमार गहना हेराई गवा, अब हम का बताई, ओकर कहाँ गहना बा, हाँ? झूठे बताई दिया कि बगिया के वहाँ खेती बाटे, अब काहे हमारे हेराने नहीं बा, बहुत पेलाटे, अब हम ओझाई ओझाई ना करबै, हाँ, अब जात ही, जात ही अब हम। ए, अबहीं नहीं, अबहीं नहीं, इतने मार पे, हाँ? अरे, तो थोड़ा बहुत आए, ढीठ बन के रहा, हाँ। हम ओकरे ऊपर भूत चढ़ाई देबै। कुछ ना कर पाऊंगा। हाँ, तू नकली ओझा है, असली कुछ नहीं कह सकते ना। ये सब झूठ होता, फरेब होता है। ओझाई बझाई सब चक्कर ऐसे बेवकूफ बनावे वाला है। आज के जमाना में नहीं, पहले के जमाना में भूत प्रेत दिमाग के बहुत मनाई के बस, साक्षात कुछ नहीं होता है। या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता, कुछ जुगाड़ करा, नहीं यहाँ बाबा के, यहाँ चेला के, तोहरे शिष्य के भूखे मरे के पड़ जाई। दोहई सरकार की इतनी जूनी, कौनो कस्टमर भेजा, 1000-500 के बिक्री होई। बाबा। हाँ चेला, अरे कहाँ चला जाता यार अकेले, हाँ? हमारे यहाँ चौक ले लागत है, तू चला जाता, हम अकेले रही थी। अरे घरे घरे तनी खाना पानी खाई होता। पानी यहाँ रखा बा बाल्टी में, पी ले। अरे हम खाना के बात करते रहे। अरे यार तू जिन जावा करा, हाँ? तोहरे भरोसे तो हम यहाँ डेरा जमाए बैठा है। तू रहवा करा यहाँ हमरे लगे, हाँ? और गाँव वाले जब आवे तो बगल हो जावा करा, हाँ? बताई के, हाँ? नहीं यार कहूँ गड़बड़ाई गया ना, पीटे पाटे लगे तो। अरे तो माल छापा था, धोख विद्या बनाए के, एमे का भवा? हाँ, वो तो ठीक है, माल तो पायन रहे। अरे बाबा, ओझा महाराज, ले, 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 कस्टमर आइ गए, कस्टमर आइ गवा। चुप रहा यार, एक ही अखरे बोलाए, अगर ओकरे कहते घूम गए, ओकर बीमारी समझे बुझे लागे ना, कहे बाबा नहीं ढोंगी है, कुछ आवत जात नहीं, कम से कम दो चार आखर गोहरावे, हाँ, तब ओकरे कहते मुड़ी घुमाई, हाँ, समझे कि नहीं? लागत हमरे साथे रहते रहते होशियार हो जाता है, हाँ? लागत एक दिन तू ढोंगी बाबा बहुत आगे बढ़ जाता है। बाबा, ए बाबा, ओझा महाराज। हाँ बच्चा, बताइए, क्या बात है बच्चा, बहुत दुखी लग रहे हो? बाबा, सवेरे से नौ बेर होइ गए दौड़त दौड़त डब्बा लेके। अरे तो बच्चा, 9 की गिनती खतरनाक होती है, एक बार और चले जाइए डब्बा लेके, 10 पूरा दहाई कर दीजिए। ये बच्चा, ये डब्बा लेके 10 बार, नौ बार दौड़ने का क्या तुम्हारा है प्लान, हाँ? ये समझ में नहीं आ रहा है। अरे कुछ नहीं बाबा, पेचिस परत बा, डायरेक्ट होइ गई बा, हाँ मशीनिया। हाँ, इधर डाई थी ना, उधर तुरंत निकाल देत बाटे, हाँ। इनकमिंग कम होत बा, आउटगोइंग ज्यादा होत बा। अच्छा, अच्छा, तो तुमको पेट खरारी पकड़ लिया है। आहा, बहुत खतरनाक बीमारी है बच्चा। हाँ बाबा, बहुत परेशान है, तीन ठो चड्ढी खराब होइ गई, अब ये आखिरी चड्ढी है। हो सकता है तुम भी आखिरी हो सकते हो। अच्छा हुआ सही टाइम पे आ गए हमारे पास। हाँ, अभी अभी देखता हूँ। या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता, इतनी जूनी आई हो रे ना, नहीं महाराजा आए हो ना, ने, नहीं, हट, जा यहाँ से, जा, जा, ये तोर डिया ना होए। हाँ, जा, जा। बच्चा, नाम का है? बाबा जी, सब हमका झंटू झंटू कहत हैं। अच्छा, अच्छा, गाँव का नाम का है? बाबा जी, गाँव के नाम है खोजापुर। अच्छा, अच्छा, तो ठीक बा, देखत है। या मेरे मालिक, या मेरे पपीता देवता, या महारानी, ई बालक के ऊपर जवन बीमारी हो, एकरे डीह से उतार के फेंक देव तुरंत, यहीं सामने वाली मटकी में बंद कर देव। हाँ, बाढ़ आइ गई, बस लइ जाई प्रयागराज में हम प्रवाह देई। उत्तर होय, दक्षिण होय, पूरब होय, पश्चिम होय, आकाश होय, पाताल होय, दाएं होय, बाएं होय, कोठा कोठा, नारी नारी, सोन चैया, घर होय, रिश्तेदार होय, पटीदार होय, हाँ, चाहे जवन होय, दुश्मन होय, दोस्त होय, चाहे जे होय,